रहिए। कब आओ? अबे बंडी हमके बेचबे? वो का करे? हमरे मालिक कहे रहने, हाँ। जितना पीला चीज दिखाए, हाँ। सबके सब सोना होता है। इनका ठगे का अच्छा मौका बा। हाँ भैया, हाँ, सोना है, सोना ले। दादा, दादा, पहली बार इतना के मूर्ख बनावे के मौका मिलत बा। जौने ओर बंडी रखब, ओकरे उल्टा साइड एक चम्मच रख के उनके बंडी के वजन कम कर देब और हमार पैसे ज्यादा बने। वो दिमाग सही है। सोना लइ ल्या, सोना। 50% डिस्काउंट में सोना लइ ल्या, सोना। और जेका सोना बेच के पैसे चाही, वो लइ सकत है। सोना बेचू सकत है, सोना खरीदू सकत है। जेकरे टूटा फूटा सोना होए, वो बनवाइ ल्या। का करे, हम टूटा फूटा सब सोना बनाई थी। और हमार मालिकवा कहे रहा कि जेकरे पास सोने वाला चीज होए, सब खरीद लेहा। हाँ, और भाई, ये जेकरे पास सोने वाला चीज होए, सब बेच द्या, हम महंगे दाम पे खरीद ले। सोने वाला चीज बेच ला भैया, सोने वाला चीज, सोने वाला चीज बेच ला भैया, सोने वाला चीज। ये का बेचत है भैया, का बेचत है? भैया, हम सोना वोना वो बेचत बाटी। हाँ। अगर तोहरे पास कौनो सोने वाला चीज होए ना, हाँ। तो वो लाके हमका दे दे, हम खरीद लेब। खरीद लेबे? हाँ, खरीद लेब। तू 2 मिनट रुको, हम सोने वाला चीज लेके आवत ही। लेता आवा, लेता आवा। ला भैया, ये रहा सोने वाला चीज। ये रहा? हाँ। आवत है, बस तौल ले, कितना करू बा। हमका लागत बा अनपढ़ सोनार है, कुछ पता उता बा ना। ये खटिया बेच के बढ़िया पैसे निकाल ली। कई तोला लागत होए? भैया, तहार खटिया बहुत ज्यादा गरू बा। बहुत ज्यादा? हाँ, कई पैसे महंगा ऐसे बने। हमका लागत 10-12 तोला से ज्यादा होए। कै रुपये बना होए कई? रुका, पहले गिन ली। भैया, तोरे खटिया 10,000 रुपये बना बा। 10,000 रुपये? हाँ। दे पैसो हमार। रुका, रख के लिख ले, के बाद दे दे। लिख ले। इनका बहुत बढ़िया चूतिया बनाई। तो भाई, 10,000 रुपये भवा ना? हाँ, 10,000 रुपये। दे। ले। हमार मालिक कहे रहने, जितना पीला चीज दिखाए, सब के सब सोना होते। ओकर मतलब उनका बंडियो सोना है। रहिए। कब आओ? अबे बंडी हमके बेचबे? वो का करे? हमरे मालिक कहे रहने, हाँ। जितना पीला चीज दिखाए, हाँ। सब के सब सोना होता है। इनका ठगे का अच्छा मौका बा। हाँ भैया, हाँ, सोना है, सोना ले। दादा, दादा, पहली बार इतना के मूर्ख बनावे के मौका मिलत बा। जौने ओर बंडी रखब, ओकरे उल्टा साइड एक चम्मच रख के उनके बंडी के वजन कम कर देब और हमार पैसे ज्यादा बने। वो दिमाग सही है। अरे साहब, हाँ, उसे फंसा दिए। अरे, हम चमकवा लगाए तबो बंडी को जौन ज्यादा बनत बा। अरे, चला, कौनो बात ना। कितना बना भैया? लावा ना, तू पहले तो बताई। 8 किलो, 7 किलो। भैया, तोरे बंडी के दाम 6000 रुपये बनत बा। 6000? हाँ। दे। इतना महंग कैसे बन गई? ले। और सोना लाए भैया रखे? नहीं भैया, सोना जिन लावा, हमरे पास पैसे पूरा खत्म होइ गए। ठीक है, तब आने दिन आए ले ले। लेकिन उनके बंडी इतना पैसो कैसे चढ़ गए? हम तो चमक लगाए रहे वहाँ साइड, तब जाए दिया। बढ़िया से उनका तब ठग लीन बाटी। चलते भाई, नमस्ते। ठीक, नमस्ते। भैया, एक बात कही? कहा। जितना बढ़िया तोहका चूना लगाए है इन्हें, उतना बढ़िया कोनो घरो ना लगाई। सही कहते हैं, उ समझ ना पावत बा, हम ओकर चूना लगाए कहत बा, हम लगाए बाटी। साइकिलिया भाई, आओ बुलाइए हम ना। ठीक है भैया, ठीक है।